पुनीतस्वावन्ता पृश्निमातरः, शुभं यावानो दिव्येषु जन्मयः। अग्निः जीवमानवः सूर्यो चक्षुषो विश्वे देवाः, अवसागमन्यो भद्रं कर्णेभिः शृणुयातां देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः व्यशेमहि ते हितं यदायुः। शतमिन्न शरदो यन्ति देवाः, यत्रा नश्चक्रा जरसं तनूनां, पुत्रासो यथ पितरो भवन्ति, ता नो मध्यारीरिषिता। ऊर्जन्तो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजनाः। अदितिर्जनित्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिः ओषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः विश्वदेवाः शान्तिः ब्रह्मा शान्तिः विष्णुः शान्तिः आपः शान्तिः शान्तिः सुशान्तिर्भव। सर्वारिष्टाः ॐ शान्तिः भव। बुलावा तुम। भैया खड़ी जाओ, ये ना थोड़ा हल्का हो, क्यों चाहे खड़ी हो जाती। तो हटा दे। हाँ, यही खड़ी करा दे, थोड़ा हल्का हो जाए। अब देन सा। और अच्छा, ठीक है, बनाओ। भैया, सब फोन ही फोन टाने हैं। राजा भैया, थोड़ा छूट गया। ए, ना भैया, उतर, उतर। सूरज भाई, एकदम मुँह लग जा यार। सूरज भाई। एक तो ना लाग गया, पूरा बैठ गए हरदिये पे। सूरज। हरदी राम, राम, उठा राम, राम। सत्यम भाई, कहाँ लुकात है यार? ए, ऐसे करो, ऐसे लग जाता था यार। देखा भैया, हल्दी रसम चालू होई बा। प्रेम भाई, प्रेम भाई। एक तनिक भांगड़ा करे होता तो भांगड़ा वाला बाजा। भांगड़ा बजाए ना। भांगड़ा तो ना आवत, कॉपीराइट बनाए के डाले ही हो। भांगड़ा कहाँ है? ओहू पे ना है, जौन अंग्रेजी बाजा ओहू पे ना है। जौन बजावत है। हेवा भक्तिन आवत, हेवा भक्तिन, हेवा भक्तिन आएगी, हेवा भक्तिन। लोगो बुलाओ तो हाँ। ले, देखाबे तब सब। इधर आओ, इधर, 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 इधर। जल्दी शुरू करत जाए। ए, आराम से भाई, आराम से। ए, चला। ए, भक्तिन आएगी, भक्तिन, भक्तिन। भक्तिन आएगी, भक्तिन। हाँ, एक सदरी निकाल दे, देखा भैया, भगत की भक्तिन आएगी, हाँ, वाह, खड़ी हैं, देखा। हाँ, सब सदरी क्या भक्तिन खड़ी हैं। क्या भक्तिन आएगी, भक्तिन। एक उतार के नहीं लाग गई भाई, सब निकाला था। ये पहुंचा था पहले मोबाइल स्टार्ट। मामा खात हाँ, भुखाई गए। पूर्व प्रधान, उप प्रधान, पूर्व प्रधान दुइनो हैं, कहो। जोड़ी के नहीं, बड़कऊ है, पहले साइड रहा करा, ठीक है ना? अब आज से बड़कऊ हो गया, जोड़ी खत्म। गुन्नू सेठ हमरे आए गए हैं, देखा, एक गोड़क सैंडल देखा। सारी दोस्ती यार हमने। ये आप सब देखा थे, पूरी तैयारी हो चुकी है। चल रहे हैं भाई। आगे बाबू और माइक बुलाओ ने, पहले लगा दे, फिर जब लगा दे। वाह, माँ, बाबू को बुलावा। हाँ? भैया, आप सब देखत होइए, पूरा तैयारी हो चुका बा हल्दी रसम का। तो जीजा और लल्लू भैया दू जने बैठ चुका बाटेन, मगर जीजा फालतू है बैठा बाटेन। अब बिहान से बने, बिहान से बेरइहे बड़कऊ, आज से ना। सोचत बाटे हमरे बिहान ना बनाई, हमरे हो जाए। बिना बैठा बाटे ने। हेलो। फिर से। का भाव लखा था, क्यों लगावे का? लगाओ ना, जल्दी शुरू करो साउंड। अरे क्यों नहीं लगावे, तो अपने लगाए ले यार। भाभी का नंबर तूने। देखा भैया, पोज देता है फोटो भी नहीं देखा, कितना तगड़ा पोज दे हैं, देखा। ए राजा। ए, ना बुला ला यार, सूरज का यार। अम्मा बाबू आ गए। अम्मा। पहले तो इनके लगाओ क्या बाबू? जैसे हुआ सवेरे लगावत रहन ना गजलवा वैसे। जैसे सवेरे लगावत रहन ना गजलवा वैसे, जैसे तेलो लगा दिया वैसे। बना ले जब लोग गाना बंद कर दे। हमारे प्रीति ब्लॉगर बहुत तगड़े हैं, वो अभी ब्लॉग बना रहे हैं अभी। प्रेम, हम कुछ दिन का सिर्फ चलाया बस, गाना चलाया बस। तो जैसे कि भैया, अरे आप सब देखत होइहें, प्रीति एकदम मन तन लगाए के जान ला फोन लेके तेरी कमर में देखा फोन रख ली। और इधर बाकी सब घरे के लोग हैं। तो रमेश भाई के हल्दी लागत ही है, या प्रीति लगावत यहाँ। और आप सब देखत होइहें, हमहू खड़ा ही, कहत होइहें कि कैसे बोलत हाँ। तो भैया, अरे, वही समय चलत रहा ने डीजे, जौने से कि कॉपीराइट आई जात, यही बिना बाद में आवाज़ लगाई जाती है। और या प्रीति हमरे हल्दी लगावत यहाँ। अब देखा रमेश भाई के देखा, जैसे पियरवा मेघा देखात हाँ बारिश के। ए तेरी की, हमरा सामने देखा था लपेटन एकदम एक नंबर के। लेकिन तो जमत मस्त है। अरे जमत के बाद छोड़ा, देखा हमहू या जैसे पहलवानी लड़े जात रही। यार, ये गोराई गया एकदम। गोराई नहीं यार, देखत आ यार, इतना करिया रहे। लेकिन जमत है कुर्तो था नंबर एक। अरे तो यार भैया, लाइफ में पहली बार कुर्ता पहने ही, तो भैया आप सब बताइए कुर्ता में कैसे हम लागत ही। बाकी इधर प्रेम का देखत होइहें, इधर प्रीति लेके हल्दी टहरत यहाँ, और हम हल्दी लगावत रहे हैं। हमरे रमेश भाई हल्दी लगाएन है। तो भैया हल्दी रस्म के वीडियो आप सबके सामने ही पेश है। आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लुकाना, वाह, लुकाना। देखा हो, दिवाली कोटे लुकाना। दिवालिया मोलियान जाता है। इधर शिवम भाई, आप देखा चश्मा से ब्लर मारे लाग रहन। आप इधर देखो मामा और मामी, मामा का देखो एकदम जैसे लागत है कि अरे हाँ यार, नौटंकी के जोकर है ने तो मामा है, लेकिन यार लेकिन कुर्तो मामा गड़गड़ा करने बड़ा बहिना दूज ने माई गया। मामा के काम है यार, सब अलग रहत है यार, जनते यहाँ। तो भैया हरे, आप सबके सामने ये वीडियो पेश है और आप सब कहत होइहें कि पीछे से आवाज़ बोली गया है, तो भैया ऐसा है कि गाना चलत रहने, यही के वजह से अटे आवाज़ बंद करे के पड़ी है। और ओकरे बाद ये देखा रमेश भाई मामा के हल्दी लगा देहन और आज रमेश भाई की शादी हुई है और लगभग लगभग खिचड़ी उचड़ी खा ले हैं यहाँ सब। ये भैया वीडियो के बात ना है, हम करते ही रियल के बात करते ही। तो इधर देखा जीजा मतलब अखिलेश भाई सेल्फी लेता है एकदम स्टोरी लगावे बिना। लेकिन भाई साहब, अगर वीडियो अच्छा लगा हो आप सबका, तो फटाफट, तेरे के कहत होइहें कि हम देखा कितना हैंडसम लागत है, लेकिन इतना हैंडसम हाँ जरूर कहो। और का, चश्मा जमा है। चश्मा एक नंबर का लागत है। तेरे की बार बार सेल्फी लेता। अब आप सब देखत होइहें कि रमेश भाई के एकदम जैसे पेंटिंग होत रहा है, घरे के पुताई वैसन होत या है। ए तो बार बार लोबो लोबो सेल्फिया ही ले अभी ना परेशान है। असल में इनके बियाह में ना भरा ना, हल्दी रसम में भी नहीं आया। हाँ, यो सही कहत है यार। ओहो, यह खड़ा बाटेन पम्पम लहरी उर्फ अनुपम ब्लॉग कॉमेडी। हमरे दीदी यहीं हल्दी लगावे आए हैं, मतलब अनुपम के औरत हमरे दीदी, उधर प्रीति यहाँ। तो भैया, आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो एक ही रिक्वेस्ट है कि वीडियो का लाइक, सब्सक्राइब चैनल का और वीडियो का शेयर करिए दबाई के। देखिए, लगवा लेन ना, उन्हों बैठ के लगवा। वाह, दीदी यहीं हमरे ये सबसे बड़ी दीदी, मतलब अनुपम जीजा के औरत, और ये तो जीजा हइये हैं, या इनके लगावत यहाँ दीदी हमरे हल्दी बहुत छटकत हाँ। उधर प्रीति देखा, उनके आँखी उखी में भर गया है रमेश भाई के, यही बिना जौन आटे हुए साफ करे में लगी यहाँ फटाफट। तो भैया, आप सबका वीडियो कैसे लगा, कमेंट में ज़रूर बताइए। वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जो नए होंगे चैनल का, चैनल पे सब्सक्राइब करिए। तो भैया, हल्दी रसम के दिन भैया बहुत मज़ा आ रहा है ना। उधर दो ठी बक्सा है, हम लोग डांस भी करे रहे हैं। डांस के साथ साथ भैया जनते यहाँ शादी माहौल के दिन में एंजॉय बहुत ज़रूरी होता है, तो एंजॉय बराबर करा करा है, ऐसी बात ना है।